लियो। मुँह बनाए तो पेट नाहीं भरी, खाना खाए पेट भरी। आखिर ई बतावा, नाराज काहे हो हमसे? तू हो भट्ठ गंवार। अरे, यस ना कहा हम फूल गए ना। खाली देखाइन मा हम फटीचर लागी थे, बाकी बहुत मोस्ट टैलेंटेड लड़का होई। हाँ? अच्छा, तू अतने होशियार हो, मोस्ट टैलेंटेड हो तो बतावा, ई बतावा मोटरसाइकिल में कितने टायर? बस अतने से बात, दुई टायर हुआ थी। अरे मोटर में चार, साइकिल में दुई, कुल मिलाई के छह टायर हुआ थी। अतने आसानो प्रश्न के कौनो उत्तर नाहीं दे पाई। और बतावत है मोस्ट टैलेंटेड बन लड़का होई। अरे अरे, वो हम जल्दीबाजी में उत्तर दे दिया रहा है। दोसर सवाल करो, अब्बे उत्तर दे दीत। अच्छा चलो दूसर सवाल के उत्तर दियो। एक आम के पेड़ पे 10 चिड़िया बैठ रही, दुई मर गई, चार भाग गई, बताओ कुल कतनी बची? अरे यहू कौनो सवाल होई? 10 में से छह घटाए दियो, सीधा चारे बची। यहू गलत। ई कैसे? हम कहा कि एक पेड़ पे 10 चिड़िया बैठ रही। हाँ, बैठ रही। दुई मर गई, चार भाग गई। हाँ, यहू कहे रहा है। अरे तो दहिजरा के पूत, जौन दुई ठो मर गई, वहू तो आमवा के पेड़वा के नीचवा हुई, तो कुल छह चिड़िया बची। हे हरे राम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंद, का होई गो भगवान आज हमका? ई छोट मोट क्वेश्चनन का उत्तरवो नाहीं दे पाइत है। हम तो सोचन कि हमका उल्लू बनाओ केहू नहीं ना ई गाँव में। अब तुहिन देख लियो, हमार तोहार ज्ञाने नाहीं मिलत है, तो बियाहवा कहाँ से मिली? अच्छा, तू हमरे एक क्वेश्चन के उत्तर बता, ऐसन कौन सी चिड़िया है जौन गाड़ी चलावत हुए? ई कौन से सवाल हुए कलुआ? ऐसन तो कौनो चिड़िया नाहीं देखेन हम आज तक। अरे पापा के परी, यही लोग बहुत तेज गाड़ी चलावत ही, देखी थी नाहीं तुरंते उड़ाए दिए थी। चलो फुलगेना, तोहरे सवाल के हम जवाब नाहीं दे पाएन, हमरे सवाल के तू। देखो भएन ना बराबर इनके। ए कल्लू, तोका देख के हमार खून झुरात है, तो ग्लूकोज चढ़वाए लियो फुलगेना। हम अबहिन मजाक के मूड में नाहीं होई। जाओ पहिले नहाए धोए के और फोनवे में बसात है। अरे फुलगेना, हम नहाए न धोए के तुका फोन करी थे। हम कैसे मान ले कि तू नहाए धोए के फोन करे? तोरे लगे एक्के जोड़ तो कपड़वा हुए। अरे नाहीं फुलगेना, वो हमार मम्मी ना एक्के मीटर में दुई जोड़ कपड़ा सी दीन रहे और वही का पहिराए दिए थी। अरे कलुआ, तू हमका बिल्कुल नहीं पसंद नाहीं हुए। अरे ऐसा ना कहो फुलगेना, तोरे चक्कर में रस्ता में पाँच जनी का रिजेक्ट कई के आएन है। पाँच जनी का शकल देखा आपन। अरे फुलगेना, आदमी को शकल से नहीं, उसके दिल से पहचाना जाता है। बात तो सही है, पर तोहर दिलो तोहरे शकल यस करिया हुए। हाँ? अरे रस्ता में आवत रहेन, एक जनी कहिन, एक जनी हमरे प्यार में ऐसे गिरी कि उनके दांत ही टूट गवा। और चार पांच जनी तो ई तक कही गई कि बॉयफ्रेंड हुए तो कलुआ जैसा। अब बताओ फुलगेना, उनका रिजेक्ट कई के हम तोहरे लगे आएन है, तब्बो तू हमरे प्यार का नाहीं समझ पावत हो। हे भैया बाबू लोगन, तुहिन समझाओ ये फुलगेनवा, कतना भाव खाए लाग। का कहो है? अरे कुछु नाहीं फुलगेना, तोहार तारीफ करत रहे। हमका ना सिखावा, हम सुनेन जौन कहो है। तुमका हम कुछु कही, तुका फर्क ही नाहीं परत है। हाँ, नाहीं परत है। अरे ई बताए दियो कि इतना नाराजगी काहे है फुलगेना? अरे हम तुका वही दिन रात के कहा रहे कि 11 बजे फोन करे, तू फोन ही नाहीं करे। अरे हमार कौनो गलती नाहीं है फुलगेना। तो का हमार रहा? अरे नाहीं, ना हमार रहा ना तोहार रहा, कुल किस्मतिया के गलती आ रही। ऊ कैसे? अब का बताई फुलगेना, ई जियो वालन के रिचार्ज ना ऐसन टाइम पे खत्म हुअत है, जिस वक्त बहुत बड़ी इमरजेंसी हुआ। यहाँ के नियम बहुत खराब है, जय बजे डारो तय बजे बंद कर दिया। और तो और यस टाइम पे खत्म भवा जब जेबी में अठन्नियो नाहीं परी रहत है, और कंपनी वालन के 12 बजे खत्म हुअत है, जब 11 बजे फोन उठाएन तोरे लगे लगावे के टाइम, तब बतावत है आपके द्वारा करी गई कॉल में पर्याप्त बैलेंस ही नाहीं है, रिचार्ज करें अन्यथा सेवाएं बंद हो जाएंगी। अब तुहिन बताओ फुलगेना, हम कैसे करी? अरे जतने खराब तू हो वतने खराब तोहार किस्मतिया। अरे कह लियो, कह लियो, सुना लियो फुलगेना। वो तो अच्छा है, दूसरे दिन राशन मिल गवा रहे, बेच के रिचार्ज कराई लिया। और ओके बाद जब तोहरे फोनवा पे फोन लगावे लागिन तो फोनवे नाहीं लाग रहे। दूसरे दिन हमरे फोनवा के रिचार्ज खत्म होई गवा रहे। कही थे सस्ता मस्ता सिम ना यूज करा करो, कही थे सस्ता मस्ता ऐसन वैसन सिम ना चलावा करो। आउटगोइंग तो नहीं, इनकमिंग तो चालू रहे। अच्छा तो हमका ई बतावा तू कहाँ हो? अरे आयन रहे चौराहे पे समोसा खा। हमका यकीन नहीं परत है, तू बहुत झूठ बोलत। तू हमका ऐसन वैसन समझ ली हो का? तू हमका चिनकानो पिनकानो समझ ली हो का? काहे का ऊ झूठा है का? अरे अब तोका का बताई फुलगेना, एक दिन आए ओके बियाह देखे, लड़की वाले कहिन कि का करत हो, तो वही कहिन कि हम रेलवे विभाग में नौकरी करी थे। लड़किया के बपवा लौटा रहा लखनऊ से और ये मिल गए वहीं ट्रेनिया में चिप्स, कुरकुरा, पानी के बोतल बेचत बेचत। तो लड़किया के बाप पहचान लीस, कहिस, "भैया हियाँ कैसे?" तो कहिस, "भैया यही तो हम नौकरिया करी थे रेलवे विभगवा में।" अरे तब तो रिश्तवा टूट गवा होई। अरे फुलगेना, रिश्तवा के तो मारो गोली, रिश्तवा के साथ उनका हड्डियो टूट। काहे का? अरे लड़किया बहुत कूटिस उनका, कहिस तू झूठ काहे बोले? नाही नाही कलुआ, तू इतना झूठ नाही बोलती, तुहार बतिया खरखर रहा था। चलो अच्छी बात है, इतना भरोसा तो है। अच्छा ई बतावा, कलिया अउबू? का करे? अरे गोबर ओबर पाथे, बहुत दिन होई गवा रहे, देखा नहीं रहे, बहुत इच्छा रही देखे का। नहीं हम अउबे अउबे ना। ई काहे? अरे तोका पता वता नहीं है, ई साइड भेड़िया ओड़िया के आतंक खूब चलत है, आदमखोरवा के। अरे फुलगेना, का भेड़िया से डराए का? कलिया लौटे रहन बजरिया मा से, रस्ता में मिल गए रही एक जने भेड़िया, मारेन दुई थापड़ खिंचाए के। तब का भवा? और कहा उनका कि अब से दखाए उखाए ना परी हमरे आर बगल। और तू एक भेड़िया से डराती है। अरे हम्मे तो लागत है कि तोका देख के डराए गवा होई। तू कह लियो फुलगेना, तोरे लिए माफ है, केहू दूसर कहे होते ना तो उनका दांत टूट डारी सब। अरे हे रे फुलगेना, कुछ खरखरात है पीछवा, शायद देखी भेड़िया ओड़िया आई गवा है का। फोनवा न काटे हमार। तू तो कहत रहो कि हम केहू से डराते ही नहीं होई। अरे फुलगेना, एक कहावत ये है, जो डर गवा वो मर गवा। फुलगेना, शरीर जरूर बड़ा हो गया पर दिल तो अभी बच्चा है ना। ऐसन है ना, भेड़िया ओड़िया कुछ नहीं, हम होई हम। अरे फुलगेना, तू हियाँ कैसे? का कहत रहे हो तू कि चौराहे पे होई, समोसा खात होई और हियाँ बैठ के मगजमारी करे हो? अरे फुलगेना, का करी, मजबूरी समझो। ई बतिया तू सही न कह दिए तो का चला जाते? हमका जानत हो कि झूठ से नफरत है। अरे फुलगेना, थोड़ा से झूठवा बोले से अगर जिंदगी सवर जाए तो ओका झूठ नहीं कहा जाता। तू तो जानते हो फुलगेना, दिल के बहुत साफ होई हम। तू दहिजरा के पूत कब्बो ना बाजई हो। का फुलगेना, हम कोनो चिड़िया होई का जौन बाज ना होबई? भैया बाबू लोगन, वीडियो कैसा लाग कमेंट करके जरूर बताएं, और वीडियो अच्छा लाग हुई तो वीडियो को लाइक, चैनल पर नए हो तो चैनल को सब्सक्राइब जरूर कर दियो भैया बाबू लोगन। और हाँ भैया बाबू लोगन, कमेंट करके जरूर बताएं कि अगला टॉपिक पर कौन सा वीडियो चाहिए। तो मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए स्वस्थ रहें, मस्त रहें, हंसते रहें और रामू कार्टून चैनल के वीडियो का मजा